सखी आवा चली सरजू नहाए आई। हे सखी आवा चली सरजू नहाए आई। अरे मोटका, चलबू कि यहीं बस खड़िन रहबू? अब केका इंतजार करत हौ? अरे अम्मा, चलत है, नोनी ललका दखिनहा अबहीं आई नाहीं। और कहिन के थोड़ी देर में आइत है, उहे खड़ी हैं, नहीं तो चली जात है, कहिहैं कि छोड़ के चली गई। अच्छा, कपड़ा उपड़ा हमार सब धरे हौ, कुछ भुलान तो नाहीं हौ? अबहीं बाय टाइम, अबहीं देख लिया। अरे अम्मा, तू तनिक भी चिंता ना करा, हम सब धरे हैं, दू दू तीन तीन बार देख देख के। आई गए सब जनी, अबहीं के जून भय तोहार आवे के? कब से तोहरे सबका अगोरत है। देखत यहाँ घाम चढ़त चला जात बाटे, वो दुपहरिया में जइहें नहाए। अरे अम्मा, गुस्सा ना, चला, तैयार वैयार हुए में देर होइन जात है। जानत हौ, केहू बाहरी चिल्ल पा लगाए बे, केहू बाहरी, "मम्मी, हमहू चलबे, मम्मी, हमहू चलबे।" सबका कैसे मनाए मनाए के आए हैं, तो हमही जानित है ना। अरे जिज्जी, हमरे सलवनी खूब मार नंगान रहिनी। कही, "मम्मी, हम अबहीं अयोध्या नाई देखे हैं, हमका घुमाए लाओ।" और तोके वारी वारी वही लल्लू टीपू टीपू करे हैं। सबका बताओ, 20-20 रुपया दे के आइत हैं, नहीं तो केहू जने रुकत नहीं रहे घरे। और लल्लू तो रोतो रहे हैं, हम कहे, "भैया यहीं रहा, अब्बे जल्दी आउब, अब्बे तोरे ताई पिपीरी उपिरी ले आउब।" अच्छा हे बहिनी, अब देर ना करा, अब चला जानी ना, अब पैदरे चले के बाटे, ऐसन पगडंडिन दाब दिया, जानू। नहीं, नहीं जिज्जी, अब चला, ठीक है। अब नहीं जौन लुटान बाबा खेतवा बाटे, वही बगियो का वैसे सर रहे, वही कहीं निकरा वैसे जाए के। हाँ, हाँ जिज्जी, वही नजदीक पड़ जाए। चला वैसे, वैसे छाँव रहे और जौन है छाँय छाँय मने ऐसे चल पहुँच जाए। ए कवन गिदहरा रोवत बाय? ए तो जैसे ललुआ का आवाज लागत बाय। पहुँच गयो तू? अबहीं तूका हम समझा के आई रहे ना कि हमरे पीछे पीछे ना आओ भैया। अब पैसा दे के आए तब तू पहुँच गए हमरे लगे। हमके सलोनी मारे दिन हम ना रहबे करे, हम चलबे तोरे साथे। कहाँ चलबो हुआँ, कहाँ चलबो तू बताओ? पैदरे जाए के बा हुआँ चल लियाबो, अब्बे गोड़ जरे, ओकरे बाद कहबो हम थक गयन, यहीं लाग रही दिन भर। आ चुप मार के घरे चला जाओ, तोका जावे के नहीं ना। काऊ बतावे, ऐसा से गेदहरा कि जौन रोकेउ नहीं मानत। वही देखा हमरे छन छन तुरंते मान गईन। कहिन ठीक है मम्मी जा हम रहबे। आ ठीक है, आई गए हियाँ, पहुँच गए पीछे पीछे। बड़के अम्मा, हमहू चलबे, हमहू ले चला। हम ना रहबे अकेले हियाँ। काऊ बताई दादा, हम तो ई गेदहरा का आस देख ली थे ना, और पिघल जाई थी, काऊ करे। अच्छा चल, चल, चल तहूँ चल, तरी आओ तहूँ। अरे बड़की अम्मा, अरे हमार बड़की अम्मा बहुत नीक है तो, तो ही हमार बात सुनत हो और केहू नहीं सुनता हियाँ। अच्छा दहिजरू पूत, चला अच्छा जल्दी जल्दी। और कहूँ कहे कि गोड़ पिरात बा, तो तोका वहीं छोड़ के चली जाब हम, और लेके जाब ना, वहीं अकेले रह तू। आ चला जल्दी जल्दी, अब आगे आगे चला। नहीं बड़की अम्मा, हमार गोड़ ना पिरात है, हम दौड़ के चलबे। हम तो सबके साथे जाई थे अयोध्या, हम तो अयोध्या जाई थे। वाह, वाह, वाह। बोलो सरजू मैया की जय। जय। अच्छा, अब जल्दी जल्दी से भैया आवा, भाई दूर जाए के बाय। बड़की जिज्जी, अरे उनका हम कहत रही कि सुखे के दुलहिन के नाय कहे रही हूँ। नाही बहिनी, हम उनका तो नाय कहेन है, हम जानबूझ के नाय कहेन। हम इन दुई ठी गेदहरा बाटे छोट छोट, कहाँ लेके जइहें? और जानत हूँ, पुनवासी वाले दिन जान तो बहुत भीड़ हुआ था, अथाह भीड़ हुआ था। अब्बे कहूँ हेराए वेराए जात, एक ठी चला हुआ अब जस लिया अपने ऊपर। अब्बे सुखे कहिए कि हाँ, हमरे मेहरारू के नहीं बुला के लेके गई नहीं। और जानत हूँ सुखे जौन है, जौन बात होत है, मुँह कहि दिया थी, आपन गलती कब्बो नाय लेते हुए। नहीं, नहीं जिज्जी, बहुत बढ़िया करियो, कहियो नहीं। और सुखे तो हलिया हमहू जानी थेन, उनसे तो भाई हमरो नाय पटरी खात है। यही मारे हम बोली तोली तो नाय, जो कोनो काम पड़े तो भले बोल दे, नहीं तो तू अपने रस्ते, हम अपने रस्ते। अब हे बूढ़ा, ई जवन सोनवा के पहिने है हरवा, ई तहार के छोरिन ले हुआ, इतना चोर उचक्का रहा थी ना। एका बचाए रहियो, और नहाए से पहले ना निकार उकार के हुआँ जमा कर दियो। बर गयू, मतलब हम पहिन वहिन के ना जाई, और अगर चोर उचक्का चोराई लेइहैं तो हमार चोरइहैं, तहार तो कुछ जाए ना, तो आपन आपन बचावत जाओ, हमरे के ना देखो। अरे अम्मा चुप रहती हूँ, तो तोहरे भले के ताय कहती है। नहीं, नहीं अम्मा, सही बात यह है। एक दाईं ऐसे हमरे अम्मा नहाए गई रहीनी और पहिने रहीन मटन माला सोने का, और चोरवा कब काट लिहिस उ मटन मलवा कि पता ही नाहीं चला। अब अतनी भीड़ हुआ थे, कहाँ मनई हियरई जाए। बेचारा जौन है रोवे लागिन, यारी यारी मनई पूछे का भवा, का भवा। अब बताइन कि हमार मटर माला केहू तूर लइगा। अब काउ करे वहमा, वहमा केहू कुछ कइ नाहीं सकत। अरे आज हम नए थोरो पहिन के जाइत हन, और जौन है ई तो पहिने वाला शौक हमार बचपने से बाय, हम एका थोरो छोड़ सकित हन। और जौन है हम आपन बचाए के रखा, आज तक का केहू नाहीं काट पाइस, तो आज किस चोर उचक्का काट लइ जाए। जिज्जी, अबहीं केतनी दूर बाय? हमार तो गोड़ पिराए लाग चलत चलत। जाओ ललका बहिनी, तू तो ललुओ से बेहद होइ गई। देखत हया ललुआ यक्को बार न कहिस कि हाँ बड़की अम्मा हमार गोड़ पिरात है, एकदम खुशी के मारे झूमा जात बाय। अच्छा चला हम मानित हन तहार गोड़ पिराए लाग है, काहे से तहार आदत नाय बाय। बहिनी, बहिनी ज्यादा ना, बस 3-4 किलोमीटर और बाय। अब जैसे इतनी दूर चली आई वैसे थोड़ी दूर और। गोड़वा तो पिराते बाय बड़की अम्मा, लेकिन हम तुसे कहि नाहीं पाइत हन। हमें पता बाय कि अगर हम अबकी कहि दिहन ना, तो तू कहूँ और जाए लगबू सब जनी, तो हमें लइके ना जाबू। यही मारे हम कहित हन कि दर्द हम बर्दाश्त कर लेब, लेकिन हम जाब जरूर हम। जिज्जी कुछ गौतू अइतू, और जौने रास्ता जल्दी कट जाए, और मनौ लागे चलई मा। और सबही थक गवा बाटे, जौने किंची मनो लागे, और कुछ गावे बजावे ना तो कैसे लागे मने कि नहाई जात बाय। हाँ, हाँ, जिज्जी, दखिनहा सही कहती हैं, कुछ गाओ जिज्जी। अच्छा बहिनी, काहे न गाओ? चला हम गाउत हैं, लेकिन सबही पुरवायु, ठीक है? हाँ, हाँ, जिज्जी, पुरवाओ काहे ना, तू गावा। हे सखी आवा चली सरजू नहाए आई। हे सखी आवा चली सरजू नहाए आई। सरजू नहाए आई, डुबकी लगाए आई। हाँ, सरजू नहाए आई, डुबकी लगाए आई। सरजू नहाए आई, डुबकी लगाए आई। फूल और माला कपूरवा जलाए आई। फूल और माला कपूरवा जलाए आई। हे सखी आवा चली सरजू नहाए आई। हे सखी आवा चली सरजू नहाए आई। अच्छा बहिनी ललका दखिनहा, तोरे दुइ जनी पुरवावा, अब हम गाय वाय नाय पाइत, हमार सांस फूले लागत है। अब तनी उमर होइ गए बाय, कहाँ गाय पाउबो? कौनो बात नाय ना अम्मा, तू ऐसन चला करा, बस हमें सब गावत हैं। हनुमान जी के दर्शन कई के, हनुमान जी के दर्शन कई के, राम जन्मभूमि हम तोहका देखाए आई। राम जन्मभूमि हम तोहका देखाए आई। हे सखी आवा चली सरजू नहाए आई। हे सखी आवा चली सरजू नहाए आई। कनक भवन और वेद भवनवा। कनक भवन और वेद भवनवा। सीता जी कई रसोइया हम तोहका देखाई आई। सीता जी कई रसोइया हम तोहका देखाई आई। हे सखी आवा चली सरजू नहाई आई। हे सखी आवा चली सरजू नहाई आई। बोलो सरजू मैया की जय। जय। Hello, hello, hello. I am Billu the spy. मैं आप लोगों को यहाँ पकाने नहीं आया हूँ, बस मैं इतना कहने आया हूँ कि यहाँ तक वीडियो देखे हो तो प्लीज लाइक, शेयर, कमेंट करो यार, क्या कर रहे हो? और हाँ, एक बात और, ये वीडियो बस यहीं तक, इसका दूसरा पार्ट ना बहुत जल्द आपको मिलने वाला है। Thanks for watching, bye bye.